ऊपर रखिए डाय का भौंका, मुँह ना काढ़े बाटू। आवत हाँ प्रधान वहीं। आवा एकदम प्रधानो के देख लेब। और ज्यादा बोला ना करा फालतू, ठीक है कि नहीं? ई बताओ, हमका घुमावे लियाए चलबे कि नाय? तू पहले बताओ, हमका लियाए चलबे कि नाय? अरे पहले एक एक जनी बताओ, तोका सब जनी जाए कहाँ बा? हमका आगरा जाए के है। तो जा तू ना का, हम रोका थोड़ी है, जौन मार टंगिया खींचत क्या है? तू लियाए के चला, हम अकेले जाब का? कुछ कुछ है मुँह लइके। आगरा जइहैं का? का करे जाबू आगरा? ताजमहल देखे। ताजमहल जइहैं देखे। तोहार बाप रहत कहाँ? छान्ही के नीचे। जाबू हुआँ तू आगरा ताजमहल देखे। तुमरे बापे के जिन जाए, बताई देत ही। अरे तू तो टंगिया मार छोड़ दे। हमहू ना छोड़ब, हमहू के चला दिल्ली घुमाओ, ठीक बा कि नाय? ओए होए मोटका नहीं की। तोहार बाप कबो लखनऊ के आगे गवा है, तू ही जाबू दिल्ली। अब ज्यादा बोलता है, तू इहो जान ले हा। हाँ, ज्यादा बोलता। का करे जाबू दिल्ली? हमका लाल किला देखे जाए के बा दिल्ली में। अरे तोका हम यहीं एक एक किला दिखा दी तो। कौन किला हियाँ दिखाई देबे हमका? अरे ले पगली, अपन प्रतापगढ़ जिला कौनो किला से कम है का? तू हमका लियाए चलबे कि ना, बताए दा बस तू। इनसे पहले हमका लियाए चला। हम जाब पहले, समझू कि ना? पहले हम जाबई। हम जाब कहत ही ना? नहीं, हम जाब, तू ना जाबू। अच्छा, हमका घुमौबे कि ना पहले बता। तोहका दुजनी जाए के अपने पैर से, तो हमरा पैर के का तकलीफ में डालत या? तो का कर ले जाब का हम सहे? तो अच्छा, तो का हमार गोड़वा उचार के तू लेके ले जाबे कि तू उचार के ले जाबू का? पहले हमका घुमाए के आ, तो इनका लेके जाए, हम बता देते, लिया चलबे कि ना तू बता। नहीं, इनसे पहले हम जाबई। अरे कंची हमार गोड़ उचर गया ना, तो फिर दोनों जनी ये गोड़ लेके जाऊ, हम जाऊ लाइन रह जाबे। ई बताओ, बियाह हमसे पहले करे रहा ना, पहले हमका लिया के चला, बाद में इनसे बियाह करे, इनका बाद में ले जाया। ओसे ना मतलब है, चाहे हमसे पहले करे हो चाहे बाद में, लेकिन हमारे पहले लिया चला। कैसे ना मतलब बाटे? सुबेरे उठ के सारा काम हम करी, पहले हम जाब पहले घूमे। तो समय टाइम ये हम करी थी ना। हाँ, तो दूसरे टाइम जाऊ, बाद में जाऊ घूमे, तो ठीक बात ना, लिया के चला हमका। ना, अरे, पहले हम तोसे दू जने से बियाह करके हम जान ला, तो हम परेशान हो गए। तोसे ज्यादा तो हम परेशान होइ गई, ठीक बा ना? हमका घुमावे लिया चला, हम ना जानी। अरे तो गोड़वा काहे उचारत जात है सब जनी? हाँ, तो पहले हमका लिया चला। पहले हम जाब, चल के तैयार हो, तुरंत चला। एक काम करा, दोनों जने और नजदीक आओ तो हम चलब। का बाटे बतावा? अरे ऐसे कैसे नजदीक आवत या? तुहीं तो बोलावत है नजदीक आवा। अरे हमारे कहे मतलब तू दिल्ली से नजदीक आओ तब चली, और तू आगरा से नजदीक आओ तब चली, सटी आवत यह लगा। अब फालतू दिमाग को ना खराब करे, बताई देत ही। तू हमका लिया चलबे कि ना, पहले बताओ। और तू हमका पहले लिया चलबे कि ना, इहो बताई दे। पहले हम जाबे। पहले हम जाब। तू बाद में चली जाऊ का? अरे एक मिनट रुका। का रुकी? पहले हमका एक बात बतावा, तू दोनों जनी कैसे ने मतलब साथे जाए के फैसला कैलू? हम पहले न फैसला करे रहे, इनका हम थोड़ी जानत रहे, देखी देखा करत हूँ। हम देखी देखा ना, पहले हमाइन करे रहे। हमार सहेली दिल्ली घूम आए हैं, हम दिल्ली घूमे जाब, बस हम ना जाब। तो सुना पहले। हाँ, बतावा। पहले चला इनका आगरा घुमा दे, तू चली चला। हाँ। नहीं, हम आगरा ना जाब, जहाँ ये जाइए हुआँ हम हरगिज ना जाब, हम अकेले जाब। और जहाँ ये जाइए वहाँ हम ना जाबे। चला दिल्ली घूमिए, ये लाल किला हुआँ है। ना, हम दिल्ली ना जाब, हमका पहले आगरा जाए के है। चला, हमका दिल्ली घुमाए के आत लिया जाए इनका आगरा घुमावे। ना है, पहले हमका लिया चला, हम ना हम देखी जाब पहले। अरे पहले हम ना, हम अरे जाबे। चुप रह तू, तू सब चीज मारे है, परेशान कइ डाए बाटू। हमहू परेशान भई ही। हमहू भई ही। एक काम करा, चला सिक्का उछाला थे, जे टास जीते, तू ही वो जान ला, पहले वही घुमाऊ। चला ठीक है, ठीक है। मंजूर है। सिक्का लेके आवा। लावत ही। जा लेके आवा तू अपन सिक्का, नहीं का वो अपन सिक्का लेके आया है। अरे वाह, दुई दुई मेहरारू बियाह करे, यह फायदा रहत है। बतावा, हम तो सोचे रहे दुई मेहरारू रहे, एकई पैंट पहिरे, एकई भुसट, एकई एकई जूता पहिरे, एकई एकई जूता, एकई बार झारे, एकई तेल लगाए। इन्हन तो मारे यहाँ दोनों हमारे गोड़ पकड़ के खींचत यहाँ। जाना हम होइया है चैला। अरे वाह, गजब फंसान फंसे। कहो छेदी। हाँ प्रधान जी। ये मूसदानी कहाँ लइ जाता है यार? अरे प्रधान जी, घर में मूस बहुत होइया है ना, चौरे बोरा काट डालत हैं। हाँ। उहे ले जाते मूस फंसावे बिना। का बा प्रधान जी? अरे यार, बताओ, तहार उमर है लड़की फंसावे, तू लइ जाता मूस फंसावे। प्रधान जी, तोरो समय आए, जब वोट मांगे अउबे ना, तो हमहू कहबे, बताओ, पैसा वाला इतना हा, भीख मांगे निकरा हा वोटे के। अरे यार, छेदी गुस्सा जिन यार, हमार कहे के मतलब है, तहार उमर होइ गया शादी बियाह करे के यार, घरे वाले का शादी करा यार। होइ जाए ना, अबे कमाई धमाई तो कुछ पैसा। अरे तो घरे वाले ना धरे हैं का? घरे वाले के दम पे बियाह करब, बतावत है तू, अपने दम पे बियाह करब हम। अच्छा, चला ठीक है, जा फंसाई ले फिर। त सो करउबे कि नाहीं? करावत ही, अबे ये सोचत ही, अगर तू जीतू तो तोका कहत ही कौने ट्रेन से लिया जाई, अगर ये जीती तो सोचत ही इनका बसे से लिया जाई। एक बात बताई, पहिले टसवा कराए ला, जे जीते उही ट्रेनिया फिक्स करे फिर। ला। हमरे वाले सिक्का से होई टास। हमरे वाले सिक्का से टास होए, ठीक बा कि नाहीं? ना, हमरे वाले से होई दे। हम कहती हमरे वाले सिक्का से टास होए ना। ना, हमरे वाले से होई। शांत रहबू? हाँ, शांत ही, बोला। ई का हुआ? सिक्का है। आ, ई का हुआ? इहो सिक्का है। जब तोका सिक्का के ऊपर ना भरोसा है, तो ले ले, हमहिन क उछाल ले। अगर हम पेटकुइया गिरता है तो तू चलू घूम आऊ, अगर हम पीठी भले गिरते तू चलू घूम आऊ। हाथी ये शरीर यह पता ना के इनका उछाल ले। ये का करता है तू? अरे, ये तो कागज है, शरीर लेके उड़बे ना बतन को। ज्यादा ना बोला, ठीक बा कि नहीं? चलो, टास करवावा। जेकरे हाथे कैथी सिक्का रहे, उहे टास बोले, बता देते ही। ठीक बा। तोका बोले क्या है? तू जान जान उन्हें कैथी कह दा सिक्का ना? का जान जान, हमरे कैथी पड़ा है, कह देहन। का लेबू? हम आगरा जाबे ना, तो हम घाघरा लेब 15,000 के, ओकरे बाद 5 किलो पेठा लेके आए हमका। हम दिल्ली जाबे ना, तो हुआं कपड़ा सस्ता रहत, हम पाँच छह ठी साड़ी खूब अच्छी अच्छी लेबे, बताए देत ही। एमुर सुना, आगरा जाबे तो घाघरा और पेठा लेके ना कहते या, आ तोका हुआं साड़ी लेके हम बात ना करते ही। तब? टास हम उड़ावे चलते ही, हमारे कहे मतलब हेड लेबू कि टेल लेबू? अच्छा, तो ये बतावा ना, सब हेड लेबे। फरमाइश पहले का, का? हेड लेबे। टेल लेबे। चलो ठीक है, अगर टेल आए तू जीत गयू, हेड आए तू जीत गयू, ठीक? ठीक बा। हम जीत गए, हमका चलबा आगरा घुमावे तू। कैसे तू लोकाया टासी? का भा? ढंग से नाचिस ना, ठीक बा, तबे टेलाए बाटे। अरे तो का करी, अब सिक्का नचाबी ना, हम अंग्रेजी बाजा बुक कर दी, का काठी, हैं? नाचे दिन में सिक्का है। हम ना मानब, फिर से लोकावा। ऐसे कैसे ना मानबू? हम जीत गए ना मानबू? हमरे सिक्का मतलब हमहिन के धोखा दई दी। तो का भा? टेलाई है तो आई है, हम जीती है, जीती है। ना हे, घूमे हम चलब, पहिले हम ना जानी। नहीं ना, अब टास भवा बाटे, ते में ज्यादा उजन करा। ते नहीं साथे आगरा चला ना। हम कहा थे उनका शकल देखा, हम ना जाब जहाँ जाइए ना। मतलब हुआं आगरा जाबू, इनका शकल देखे है, हियाँ का कर तू? बहुत नीक यहाँ इनका शकल नहीं देखत रही, हम जाबे ना करब। हाँ, जिन जा, अच्छी बात है। अब चला तू हमका लियाई के। अच्छा, अब एकदम उड़ाए देते ही हम अपने सिक्का से। मतलब तू उनका ज्यादा प्यार करता ना? रुक जा, ना तोहरे सिक्का से उड़ाब, ना इनके सिक्का से, हम अपन सिक्का उड़ावत ही। रहा बच्चू, तू हमका धोखा देहे है आज। 2 रुपये या, अब देख ले, जौन अब फूल बना है, दुई बना, ई टेला, आ ई वाला हेडा। हाँ, ठीक। हाँ, ठीक है ना? हाँ। चला। कहाँ गिरी सिक्कवा? ए, लुकाए तो। हाँ, त अगर हियाँ लुकाए तो हियाँ ना गिरत। अटक ग पेड़वा में का? अटक ना गया है पेड़वा, सिक्का हेरा, देखा के टास जीता है तब तक। तब तक हम नहा चलते ही। कहाँ गवा सिक्कवा? बताओ, पानी उनी लाके दे दीनी, नाय कहा तनी जाके मैल छोड़ाई दी, नहवा दी साबुन लगाई के, और घूमे खातिर तेज रही है कुल। का बाटे चरचरात है तू? अरे हम पानी रख दिन, तू एक नहवाई ना सकत हू। हाँ, तो आवत ही नहवावे ना, रोज नहवाई थे, तोहका ना नहवावे कही दे यही हम। हाँ, तो नहवावा जब हम कुल करत ही तो। जब देखा तब चरचराती रही है हमेशा। ले बैठा। अबे खड़ा ही बैठे तो ही। पिढ़वा बैठ जा। रुक जा, ऐसे ना काम करा, हम कह लेते हैं, ठीक है ना? अबे पानी डालन तो तेजे रहत है। जानता ही जड़हा है बड़का तू, डायरेक्ट मुड़वा डालता ना है। यस डरात है। बस करा ना, ढेर होइ जाए पनिया। कैसे चिल्लात हैं, ये नान भरे गदेला होइ गे बाटे। नहना काट ले करा, अरे बोटतिया पिछुआ। अरे तब तनी मनी तो नहरहबे करे, बतावत ह। मटर उटर छीले क होत है तो। हाँ, मटर छीले क होत नहने से है, तुम्हारा पीठ छीलत ये जाना मटर होइ बा। यह देखा। अरे तब तनी मनी नहना तो चिरबे करे। ले आराम से रगड़त ही बस। आहा। मेहरारू दुइ ठे रहा, जान ला पूरा जिंदगी संवर चुकी है। हाँ, तू सही कहत है। अरे बताओ तो पानी भर के तो एक दिन मैल छोड़ाए, अब तू तेल लगाई देती है। वाह, गजब जिंदगी है, माने खोए माए। ई बताओ तू केसे पूछ के तेलवा इनके लगाऊ हो? हमके केसे पूछे के जरूरत है का? हमार पति के इनके लगाउब ने। हम कहत ही तोहार पति हन, जब तोहका इतने पता होत ना तो बतावा, उहे ठंडा ठंडा तेल लगावत ही, उनका जुकाम भा बाटे, हुआँ हम सरसों के तेल खर करत ही। का सौरियाही के लड़कियन का जौन सरसों के तेल गरम करके लगउबू? अरे उनका जुकाम भा बाटे, कौनो सौरियाही के लड़की के तेल ना खर के लगावा जात है। अरे काहे झगड़ा करती है तू सब जनी? हम तेल लगाउब ना, हम मैल छोड़ाई, तेल हम ही लगाउब। अरे तो हम कहा थे तेल लगाए देती हैं, तू लाओ बढ़िया कहा थी हमरे पाउडर लगाए द्या, सेंट मार द्या, है आदमी के चमकाए रहे चाहिए अपने सब ने किचाइन के रहा तू। अच्छा रुको, लावत ही। हाँ, बढ़िया मिलजुल के सुख दे। बहुत ज्यादा बोलत हैं। का बताए, तोहार दुजनी जम्बे नहीं करत। हम तो सोचे रहे दुजने बढ़िया जाबुन देवरान जेठान खान। जरूर रहब। ले। ई का बा? पाउडर आई। नास कइ दू सब, इतना मेहनत से हम तेल ओल लगाए रहे। हाँ, तो जब हम मैलिया छोड़ा के इनका नहवाए रहे, तोका कौन जरूरत रही इनके तेलवा लगाओ? तेल हम ही लगाई। अब लइके जा तू नहवाए के इनका लइके आओ, तेल हम लगाउब। मतलब हम सहरी मछरी होई गई, कार राखी लगाए रेसा छोड़ावतिया हमरे। नाहीं, इनके गलती आई सब। हमार गलती तो है, पूरा एकदम बेकार कइ दू सब। जा नहवावा फिर से। जाई नहवाई। देखत है इनका? अब हट गया सबके हमरे सामने, माँ मूड एकदम गरम हो चुका बा। कौनो चिनकी गरम रहा का है, हमका लागत है। का सब जनी का बताई हम। ऊपर रखिए डे का भौंका इस मुन्ना काढ़े बाटू। आवत हाँ प्रधान वहीं। आवा एकदम प्रधानो के देख ले और ज्यादा बोला ना करा फालतू, ठीक है कि नहीं? और भौजी, कहाँ है बाबूलाल? वाह, कहती है कहाँ प्रधान? बोलावा उनका। जा बोलाए लावा। हम कहाँ जाए, तू जा बोलावे। हम कुर्सी लावे जाते प्रधान का, जा बोला के लावा चुम्मा, जा चप्पर चप्पर मुँह जिन करा करा। जात ही, तू ज्यादा जिन बोला करा। ले प्रधान ले। हटा यार, कान के हंस आई गया था तू सब। चिन्हत नाहीं का प्रधान? बाबूलाल। बाबूलाल तू? हाँ। ओ बाबूलाल। हाँ। ई बताओ, तोरे घरे में लकड़ी नाहीं ना का? ए, बहुत है। तब यार, तोका देख कैसे लागत है, चूल्हा में डाल के तू ही निकारा गा हुआ। यह तो मैटर बा हमरे घर में। का मैटर है बतउबे? ए, दू जनी माँ मेहरारू हैं। दोनों जनी मेहरारू हैं? हाँ। का यार बाबूलाल, तू तो बहुत छुपा रुस्तम है यार, आज तक बतउबे ना भा, दुइ मेहरारू हैं। का भाव? कै साल होइ गए दोनों जने शादी करे? इनसे 10 साल हो गया है। हाँ। इनसे 5 साल होता है। कहो बाबूलाल, इनसे 10 साल होइ गए शादी के, इनसे 5 साल होइ गए। अब जब तोहरे अटका तो प्रधान के याद करता है तू? अरे तो प्रधान, अप्रैलो मई में तोहरो अटकी। अरे यार बाबूलाल, गुस्सा जिन, तू तो यार नाराज होए लागत है। हम नाराज ना, ना, हमरे अटकी है, तोका याद करे है तो तोहरो अटके वाली है। अरे नाहीं यार, तो अच्छी बात है, कुछ ना, एक वोट तो बढ़ा, तो का दिक्कत ये है? ये दुइ जनी हमेशा किचहन करत रहती, हम लखित का होती, दोनों ही हमेशा खुश रहें। तो का करी, हम खुश करी? नाहीं यार प्रधान, तोका हम ये खुश करे ना बोलाए ही। तब? इनका दुनो समझाए दे, आधा काम ये करे करें तो आधा काम ये करे करें। बतावा, कैसे मान ला नहाए धोए, तेल लगावत नहीं है, तो लायक हमरे राखी डाल दी। अच्छा, ये बताओ, ये दोनों जने में सबसे ज्यादा केका मयात है? दोनों जने के मयाइत है यार, का पूछा था, मतलब एक जने के मयाइत है? एक जने के मयात है, तबे झगड़ा होता है यार बाबूलाल। हम दोनों जने के मयाइत है यार, दोनों जने एक काम ज्यादा करे लागत ही, तो इनसे ना देख जात, एक करे लागत ही, तो उनसे ना देख जात। प्रधान जी, बात ऐसी है, हाँ? पानी ये भर के धरी त बरबराए लागी, नहवावे बिना। हम गए इनका नहवाए आए। हाँ। बतावा, नहवाए के लाए आए, का करे तेल लगावे लागी ही। हम तेल लगावे कहत रहे, हमका तेले ना लगावे देता है सबके हूँ। तो जब हम तेल लगा दिन है, ते का करही और तेल लगाई, हमका बतावा। अरे यार, तू सब जौन मैटर अटका दे, मैं प्रधान का करे यार? प्रधान जी, जानत ना है ना तू, उनके भा बाटे जुकाम, रात भर गटई साय साय करत हैं। ए लइ जाके हम ठंडा तेल उनके लगाए दी, और हम करुक तेल लइ जाके लहसुन जवाइन खरखरते लगावे बिना। ए, सीधा कह दे, हमरे सांस वाले नली में खटपेला अटका है। अरे भौजी, हम कह दे ठंडा तेल लगाए दी, तू नीचे गोड़ो में लगाए दे तू गरम तेल। हाँ, उहे तो के समझावे, लाइक राखी डाल दीन। अच्छा, हम पागल है, आए? अच्छा लड़ा जिन, कहो बाबूलाल। काते रतिया में कैसे रहत होबे यार? का मतलब? अरे मतलब दू दू जनी है जोन यार। दू दू जनी है का? हैं? अरे यार, अब यार, ये सब ना पूछा करा, ठीक है? एक काम कर बाबूलाल, तू तहीं किनारे आवा। कहो बाबूलाल। का बा? तू यार ओका कहाँ से पटाया यार, इतना देखे में नीक ही है। बतावा, हम 5 साल प्रधान रह चुके ही, पैसा कौड़ी इतना है यार, हमसे एको ना पटती। हमार शकल देखा था? हाँ, राखी उखी तो लाग है खूब। यही चेहरवे पटी ही, ठीक है? उहे तो पूछत ही कैसे पटाइल है यार? अबे यार, पुरान मुर्दा ना उखाड़ा, ठीक है कि नहीं? यार, बड़ी मस्त ही है लेकिन। अबे यार, मूड ना खराब करा प्रधान जी यार, तोका हियाँ यार बोला है, फैसला करावे क्या? फैसला यार बाबूलाल का करी, कुछ समझ में आवते नहीं ना यार अब। रही बात अंदर ना, हाँ। अगर उनके कहती मुँह के पहुड़ी ना, हाँ। तो पी ओ टिपुरी जाए। अगर उनके कहती मुँह के कहती ओ टिपुरी जाए। काहे पैरिये भाई का तोरे? पैरिये नहीं, निपोर भा, बता, बता तू। तो? गुस्सा जात ही यार, तो और तो यार बड़ा झंझट है। चला देखा, कुछ बताई देते ही अपन रहा सही से और का। आवा। या तो एक काम करा। का? 6 महीना उनके साथे रहा, 6 महीना उनके साथे। हाँ, दुई मुँहवा कीड़ा होइ गया, 6 महीना ओकरे चली, 6 महीना ओकरे चली। चला यार, चला। आवा। भौजी। हाँ प्रधान जी। हम तो ये फैसला करता ही, 6 महीना तोहरे साथे रहे, 6 महीना इनके साथे रहे। हमका ही ना मंजूर है। और हमहू ना मंजूर है। ना मंजूर है तो एक काम करा फिर। का? एक दिन तोहरे साथे रहे, एक दिन इनके साथे रहे। प्रधान जी, जब एक दिन हमरे साथे रहिहैं, एक दिन इनके साथे रहिहैं, तो रतिया में कहाँ जइहैं? तोहरे दीदी लगे जाब। अरे ज्यादा बोला जिन भाई, जान ला फिर भाई। अरे हमार कहे मतलब भौजी, रतियो में तोहरे लगा रहिहैं, एक दिन तोहरे लगे रहिहैं तू बनाओ खवाओ, एक दिन तोहरे लगे रहिहैं तू बनाओ खवाओ, बताए देत ही। ठीक बा। मंजूर है बाबूलाल? हमका मंजूर है। एक दिन ए मारिहैं तो एक दिन हमहू मारब फिर ना। ई ना मंजूर है। चलिए आप बतावे। और का? जब एक दिन इनके लगे रहबा, एक दिन हमरे लगे, तो मारो खाबो ऐसे नहीं। अरे यार भैया, जानता है, एक फैसला फिर हम तो ना कह पाउब। यार, ये सब जनी यार जिद्दिया जाती, जहाँ ये जा चाहती, वो ये ना चाहती, जहाँ ये जा चाहती, ये ना चाहती। सब जनी टांग पकड़े, माँ ही जाती है, जाना माँ, इतना बड़ा गोड़ हो गया है, एक जाए हुआँ पड़ गया तो हुआँ पड़ गया है। सब गलती तोहरा है बाबूलाल। का भा? तू काहे बियाह करे, हैं? बियाह करे बरे प्रधान बोलाए रहे का तू? अरे, ई सब बतिये ना भरी। ये कहे रहे हम इनके साथे रह लेबे। हेनहु बताए रहे हम इनसे प्यार के, हेनहु कहीं का होती, ठीक है, आवे। तो अब काहे ना रहत यहाँ फिर? पता नहीं यार। तो हम इनका थोड़ी ना जानत रहे प्रधान जी, लड़ंकिनिया है। तो हम ना जानत रहे तू इतनी बड़ी लड़ंकी हो, बहुत ज्यादा। हम तो जौन बताई, ईमानदारी करत हो रहा, हम चलत ही। अरे यार, है कुछ को कह के जाओ, ओकर बात माने तो है, गाँव के प्रधान यहाँ, समझे कि नहीं? हाँ, तो मानत ही ना एक एक दिन वाला, लेकिन जौन गलती होए ओका जान ला फिर, महू सब ऐसे रहब। तो गलती तू जिन करा यार। गलती तो हम पहले न कर चुका ही प्रधान। वो तो करे है ये है। तोहका प्रधान बनाए के। अरे यार, हम जानी शादी के गलती कर चुका, मतलब हम प्रधान बनाए कौन गलती करे तू? ये तो यार है, ओका सही बतावा, ओका सही निर्णय दे ओका। भौजी, एक दिन तोहरे साथे रही, एक दिन तोहरे साथे रही, सबको रह जा, झगड़ा लड़ाई जिन करत जा। हम तो ठीक है प्रधान जी। हाँ, और जवन जितना हम कही उतना करिए, हमार बातों मनी है सब जनी। हमरे साथे रहबे ना, तो फिर इनके लगे जाए ना देबे का, जान ले तू का। या देखा, और हमरो साथे रहबे तो हम इनके लगे हाँ, तो ओसरी बनी रहे जेका, तो वही के लगे तो रहबे हम। हाँ, ठीक बा। तो हाँ, ओसरी रहे तो तोहरे लगे रहब, उनके रहे तो उनके लगे रहब। अच्छा, जा नहा धोआ यार बाबूलाल तू। का बा? गंधात ही का हम? मतलब ऐसे रहबे तू? हाँ, तो जाता ही नहाए ना। ना, ऐसे रहा तू। चलते ही।